चली अम्मा से पूछ ली का बने जवन हउवे। संझा कहे कि जाए के केहू के यहाँ सब्जी उब्जी कुछ लइ ला, तो उहो नाई मंगाई। तने कहत हन कि सबेरे नगदावा डाल दू, कोहड़ा दालिम डाल दू। अब कुछ घरे में बटबे नाई कि काउ डाल दे। देखी काउ कहत है। आज राती के सोए बहुत मच्छर काटे, नहियो नाय रही ढंग से। पतोहिया अपने घरे में मोटिंग सुलगवाए ले, हमरे घरे में सुलगौबे न करे बिना कहे। कल रच के आँख लग गई, माई सुलगौबो नाय करी। हे अम्मा। का? खनवा का बनाई? अरे जौन बनवे को तौन बनवा। कैसन जवन बनवे को तवन बनवा? जब संझा कहू कि जवन हो दाली में अथा कोहड़ा डाल दू, अब लियाई हो जवन डाली। हाँ, तो कहो भतारे से मंगाई लेवा करा। अब तू संझा कहे रहू, 7 बजत रहा, तो पहिले बताओ तो हम फोन कई मंगाई ले होइत ना। हाँ, जा जवन बनवे को तब संझा के मंगाई लूँ। काउ बनाई? का बनाऊ का, खेतन साग सब्जी नाई बा? खेते में साग सब्जी कुछ नाई ने, बोड़ा फरा बाटे तो कहबू बोड़ा के सब्जी हम खाबे नाई करी, हमरे दांते फंसत है। अरे राम, वो तोर सबके बिन जाई मटर पनीर लियाई बनवे बिन। मटर पनीर के बात जिन करा करा अम्मा, तू अपने बारे में सोचा करा, हमरे से बारे में जिन सोचा करा। हमें क्या, हमें नून पानी मिले तब वो हम खाई लेबै। हाँ, मऊ खाई ले बोड़ा सब्जी जो। हाँ, तो खाई लेबू ना? हाँ, खाई ले। हाँ, तब जिन कहू दांते फंसत आटे। जब परो बने रहे तब कहीं फेंक दू, तब तो कहत रहो करे हमरे दांते में फंसत है, जानबूझ के बोड़ा बनवत है। एकदम कच्चे बने रहू। हाँ, कच्चे बने रहे, ताजो जते बोड़ा बने धई देब, खाई को खाओ, नहीं जिन खाओ, हमसे ना मतलब। खाओ, खाओ, जिन खाओ। जब देखे तब परेशान करे रहे पतोहिया। कहो बिट्टी हो। हाँ बड़की अम्मी। काउ बने खाना? हम ना जानते, हम जाते 9 बजे कोचिंग, जा खाना बनाई जल्दी से। तू कोचिंग जाबू, तार महतारी जाके नैहरे बैठी है, हम मशीन उशीन है का सवेरे उठ के जाके हम खाना बने दे, तू 9 बजे कोचिंग जाबू। हम ना जानती मशीन हन कि ना, हमें खाना चाहे बस। 10-15 मनई का आदमी खाना बनवे के रहा था, हम कौनो चरखी थोड़ू ना है। और चल के जाए के ले वो धान कह के चावल वावल डाल देवा करा, बड़ी होई गई हो। हमरे ना आवत। कहिया सीखबू? बियाह करे ला आए होई गऊ, दूल्हा के यहाँ जाबू तब सीखबू? तोहार बात सुनी कि हम जाए कोचिंग, जल्दी से बनवा। हाँ, बनवा तो जाते ही है, लेकिन चल के संगे संगे हाथ बटावा। लेवा धान कह के हम आगे चलाए है। लेवा धान कह के आगे जलाई दे है, वो सब्जी घर में कुछ नहीं है। हाँ, बूढ़ा कहिन कि हाँ, बोड़ा तोड़ के बनाई दिया। हम जाते ही खेते में बोड़ा तोड़े और अपन जवन है वही चावल वावल डाल दा, चुर जाए, अपन नून चावल खाई जाऊ, आऊ दोपहरे सब्जी खाऊ। हमार मम्मी रात में अच्छा अच्छा खियावत है, तू नून चावल खियावत हो। मम्मी तार रहीन खियावत रहीन जवन हउवे, त सुबेरे उठ जावा करा ना, तब तो जगायो के नाई उठ तू। जब महतारी रही रोज सवेरे उठ रे, उठ रे धुन के रहे, तो उठ जा, बरस मंजा कई पढ़े बैठ जा। अब तार महतारी ताने बा, तोहू ताने हो। हमही नौकरानी लगी है, घरे कुल काम करी। हे बड़की अम्मी, हम जात है। जात हईन। बिटिया बिचार हईन के कहा इनका हाथ बटाई काम करवावे के, लेकिन नाही, कामे धंधा के जिन कहा। आजकल लड़किन के खाली मोबाइल चलावे के कही दा, पढ़ाई करे जाथिन, पता नहीं पढ़ाई करे जाथिन, का करे जाथिन, ओकर भगवान जाने इनका से बुद्धि। अब हमार बूढ़ा हईन, अब वो जाए के 2 महीने से नैहरे बैठी हईन, उनका ना बोली हईन। अब आए हम तनी 10 दिन बिन चली जाई, तो ओके बिना इनका सबके जरवा मिर्ची लागे, तो जाथिन नैहरे। खाली नैहरे के नाम ले ली, तब देखा ये घर में का कलेश होत है। जाई बोड़ा तोरे आई हम। आज हम फोन करके अपने मम्मी को बोलाए ले, हमें बहुत काम करवावत हैं बड़की मम्मी। अब हम इनकरे लगे ना रहा। का रे नतिनिया, ई का करत है? अरे दादी, बड़की मम्मी हमसे खाना बनावे कहिन है। अरे राम हो, तोहे पढ़े लिखे के बा कि खाना बनावे के बा? नहीं दादी, हम पढ़े लिखे हमें ना देती, हमें खाना बनवावत। कहाँ गई बदमाशवा, बताई तो नहीं अब्बई। कातन जाते हम बोरा तोड़ के आवत हैं, पता न कहाँ गई, कब गई हैं। बोरा तोड़े गई हैं, तो कब अइहैं? खेतवा की अरिया कई कई है का, जौन कुल गोड़े के रखा बा? कुछ ना करी हुई, अपन टाइम बिताई के फिर अइहैं बाद में खाए आवत बदमाशऊ का जने बतौबे करी थे। काम में नहीं कहे बदमाशऊ के, अढ़ाई दिन में नतनी के। चल हट बिट्टी दादी, हमरे जैसे आवत हम वैसे बनावत है। चल हट तई जो हम चूल्हा में बैठे बा, आवे तने बताई थे। ठीक बा दादी, हम जैसे तैयार होए। हाँ जा। नहीं बदमाशऊ के देखे, काम अढ़ाई दिन शरम नाई आवत, ओका कोचिंग जाए के बा और अपना निकल लेहिन खेते की यारी ले भक्का मारे। दत्त तेरे की ऐसन पतोह कबो देखबई नाई करे। कैसन अम्मा चूल्हा में आई हैं? का रे बदमाशवा? हटा अम्मा। हमारे नतिनी को स्कूल जाए क बा, तोका भिड़े दे खाना में। और तब से गइन हो तोहसे दाग दिहिन है कि हम ई खाना बनवावत हईन। हम तो कहे अगिया देखत रहा, आवत है बोड़वा तोड़ के। ए, 2 घंटा से तू बोड़वा तोड़त हऊ। कहबू 12 घंटा होइ गया बूढ़ा, अबे तोहरे लगस त गए है, कई घंटा भा, 10-5 मिनट बनाए गए है। करे ओके काहे कहते? काहे ना कही? सियान बिटिया भइयन खाना पीना ना बनाइए? नाही, ना बनाई। ना लात मार भगाई उठिए। तो जवन हो ओकरे संगे वो देखा जाए। और लेकिन अगर तैं आज के बाद ओकर चूल्हा में भिड़े ना, फिर देख ले। ये अपने बिटिया संगे करो, ये नतनी संगे करा, मन बढ़ाए रहा खाली, खाना पीना बनावे जैसे खाओ। महतारी तो संगे नहीं से। हाँ, हमार महतारी जितना सौर सिखाई दिए हैं, जौन बने बने देत है, खाई लेत हूँ ना, नहीं पता लग जाता है बुआ। कबो सब्जी में नमक तेज, कबो तेल तेज। हाँ, कबो कहिया तेज भा है, कहिया तेज भा हो? रोजे ही होत है। रोजे ही होत है। कैसे दबाई हाँ, तो बनाई खाई लेवा करा ना, हमहू ना बनाई। अरे बाप हो, बनवत है, चापत है, तब का करे आए है तैं जो अपने नैहरे? का करे नैहरे जाई? और कहू बोड़ा तोड़ के बोड़ा कुल मुरैला खाई लेगे, वो कुल काटी नाहीं बाधे आधे पे, हमें को तोड़े नाहीं, हम चली आए हैं। अब बता देता है, खाना आज के बाद बनवाए जिन ओसी। काहे ना बनाई है? काहे बनाए? उनके महतारी भेज दे, नैहरे उनका भेज देबू स्कूले पढ़े, का हम ही घरे के खटाई बिन मानी है का? ओकरे माई कैंसर बा। ओके my cancer होई तो तोहरो न हो जाए कैंसर, हम तो तोहरो हो जाए, तू मर जा तू तब। मर जे तोर माई और तैं। कम से कम दू चूल्हा हो जाए। ये देखा बूढ़ा, हमरे माई के ऊपर न वही जाऊ, समझू कि नहीं? नहीं, तार माई जवान है ने। हमार माई जवान था भाई, कि कैसे तू हमरे महतारी के ऊपर चढ़ू है? मर जाए हो। तू मर जा। तैं मर जे, तोर माई मर जाए, समझ नहीं आए? हाँ, रे रे करे रहा थिन जब देखा तब। 2 महीना से जाके नैहरे बैठी है, महतारी के सेवा करे बिन, उनका हक हिस्सा उनकर महतारी के ओनही दे दे का? हाँ, वो तो देते रहे, लेकिन वहाँ पतोहिए नहीं लेता। हाँ, जेकरे चच्चा ठे बेटवा, वो हक हिस्सा दे दे। ओनन पावे दूसरे के न ले ले, ओनही दे दे हक हिस्सा। कैसे ओनहन रे? कैसे न ओनहन नाई? तोहे का कलकत बा? शरम नाई आवत बोले कि ये उनकर माई संस्कार दे हैं। तोहार माई कैसन संस्कार देहे हैं? आइ ते आई एक माई तू हऊ ना, का सिखावत हऊ? दिन भर खाली भुरभुर भुरभुर करत रहबू घरे मरवा भुचिया। सीखे लाए हो? हाँ, उनकर बिटिया अब काम करे ले, बताओ, 18-19 साल की बिटिया हो जाता, हम काम करवा ले, कौन गुनाह कइ दे है? अब कौन काम कइ दी ना? खाली है ये चट्टे सेमी धरे हैं चुरई बिने ना। जौन दिन छुट्टी रहा करे, उ दिन करवावा करे। आज ओको स्कूल जाए बस। हाँ, तो ठीक बा, तो बनवा करा ना, हम का करे खाना बनाई, हम चूल्हा में पानी डाल चली है, बताए देत हई। नहीं तो चाहे जिन डाला, हुए बनवा कर। देश के माई नहीं ते जब देखत तब एकर फाटत रहत है। अब नातिन के हमरे स्कूल जाए के बा, भिड़वा तू बताई थे, भिड़वा। बूढ़ा नहीं ते भेज दे हईन बड़की पतोह नैहरे, हमरे ऊपर तान तोड़त हईन। आवा कहि के अघवाई देब त अघाउ जाबू तू। तो जौन तउआ दई के आऊ है ना, मार दे सोझ हो जाबू, जो जल्दी खाना बनाओ। हम ना बनाई खाना। कैसे ना बनाओगे? हाँ, अब केहू खा जाए ना, जिन खाए, हम खाना ना बनाई। पकड़ा झोटवा निकाल देब घरे से बाहरे, समझू नाई? हाँ, पकड़ के निकाल दा तनी। हम लाते के सबके लतियाई है ना, हमका झोटवा पकड़ के निकाल देबो। हाँ, भाई करे। हाँ, का है? भा सबेर जवन हो, चच्चर ठे भैंस राख ले, गोरू के कोयर नावा, पानी नावा, दुनिया भरे छिनारी झंझट फाले हो हमरे जिगरा के। चल बोलाए ले बाजो के जो खाना बना पाई। हम ना बनाई, हम जानत होई इतना तोहरे बेटवा के ना, तू सब ऐसन है ना, शुरू में छोड़ के चली गई होई। अंते गई होई, बियाह कैले होई, रहा महाराजा, महाराजा से ना क्या तब। संस्कार दे हैं इन्हें, एंकर माई भागई बिन। भागई बिन ना, तो ऐसे करता बवई ऐसे का। ये घर में कबो सुख पाए है? रात भर में तू एसी में सोबू, पंखा लगाई सोबू, हमें मच्छर खाई ले जात है। अरे मोरे मैया, मच्छर हमें आज काटस मोटिंग अपने कमरन से सुलवा सोई रहो, बोलत हम मैया हुआ बे। हाँ, कमर त पिरात काल है, दवाई देवाऊ है। का हुई एको दान? चूल्हा में बैठू कलकल आई जाओ, जा खाना बनावे खा, हम ना बनाई, बता देत है। पकड़ा झोटवा में है ना तहार, जो, जो जल्दी खाना बना, जो। हम ना बनाई। जब बनवे जाए तो बड़की पतोह गुआ पटाई देबो, नतनी सोरे काम करवा इतना जो जल्दी बना। हम नौकर लगी गए, हम ना करब। हाँ, बोला दे बाजू के ना, जो, जल्दी जो। हरामी नहीं के, ऐसा कुछ नहीं पता पाए, माँ किस्मत ही फूटी के। आज बने देते ही ना, ओकरे बाद हम अपने भैया के बुलाई चली जाब, और अब ना। सोची तो कह दे, कह दे, हम ही घर तन देखे रहा तू, जब देखा तब आँख उठाई लड़त रहा तू। हाँ, जौन दिन ओकर छुट्टी रहा करो, उ दिन बनवावा करो, ऐसे बनवाबो तो माला मुँह ता टूट गया। काने में झुमका बनवा रहो, वो दे दो, वो जेठानी के, हमें दो का? नहीं, बिना दे पाइने हो। हाँ, हमें ई लट गिलट दई, ओका बिना सोना चांदी धारे, इतना महंगी बा, क्यों सोना चांदी पहने था, लेकिन ओका पहने, पहने नहीं रे, पटवा दी, माई बीमार रही। कराई दे, कौनो बात ना, आज बने लेते दोबारा ना बने। बतावा, आज संझा के सोए नाई, ए टुपुक्का चहरत हैं। ए, बका कहे हम इतना ही कहे ना, का रे काहे के ओका चूल्हा बैठा दे है। बड़की के ऊपर चढ़ी गई। बड़की जितना करे उतना तू करे नाई हो, लेकिन आज ओका बोलाए दे भाई। देखी कहाँ गई बदमाश, रोत के चूल्हा में गई पसरई।